ला, एका ल्या। ई कितने का है हो? ई? हाँ। बहुत ज्यादा नहीं, 20 रुपये के दे दे। 20 रुपया? हाँ। सब बात छोड़ा यार भैया, 5 रुपये सस्ती कौनो मलाई है? एक काम करा, 3 रुपये दे, हमारा पसीना चाट। वहाँ से एक मलाई खाए ला मुँह ना भैया, निकला यहाँ से। यार भैया, बुरा न माने, तहार मुँह देखात है, उहे करिया करिया मलाई खाए लाए। साले के, गाँव में क्या भाई बोलता है? अरे क्या बोलता है? यार, एकदम ठंडी ठंडी मलाई। का भैया, कावा गोहार लगाया, अउरी का पाँव पाँव बजावत है? हारन बजावत है। अरे, उ तो हमहू पता है, हारन बजावत है। ई बतावा। हाँ। बजावत हम है तो मूड़ तोहार काहे पिराता है? अरे यार, हमरे काने में आवाज आवत है, ये ताई मूड़ पिराता है, और काहे का? आवाज आवता है? अरे, आवाज आवत है बे। हाँ तो यार, ओका जौन आटा पे कान बंद करा, हम तो बजाओ। अरे, अबहीं बंद कइ ले। हाँ, बंद है, बताओ का काम है? को ना, मलाई लेवइया रहे हम सब। हाँ, तो यस कहा यार, मलाई लेवइया है यार। कितने वाली भैया? एक बात सुना, अच्छा बताओ, गेहूँ, मतलब जैसे हम गेहूँ दी तो मलाई देबे? नहीं यार, देखा गेहूँ वहूँ बहुत होइ गया है सस्ता। है यार भैया, महुआ जौन है टाइट रेट में बिचात, महुआ लाई दे दी तो दे दे। महुआ में बहुत होइ गया है झमेला। अब देखा महुआ हम खरीदी, ओकरे बाद लाई जाई बनिया के दी। हाँ तो? तो हुआँ जौन आटे पता चला कहीं सुखाइ गया है, ई भवा ऊ भा या सिड़ाइ गया है, लेते न होते ना यार। एकदम लंठे है का यार, महुआ झुरवाइन के तो बेचा जात है। अरे झुरवाइ के बेचा जात है, लेकिन देखा अब गर्मी बहुत ज्यादा पड़ती है। पड़त तो है यार। हम अबहीं लाई लीन महुआ 1 किलो। हाँ। और 4 दिन बाद बेचब तो कितना उठा रे? 750 ग्राम ठहरे, झुराइ जाता है। हाँ। हम पैसा लेके आवत ही हैं। पैसा रुक जा, हाँ जा लेता हो जा। अच्छा कितने वाली चाहिए बतावा जल्दी। आए? हाँ। देखावा कितनी वाली है, जौन सबसे महंगी मलाई होए ऊ देखावा तू। देखा देखाउब ना हम। हाँ। हाँ, ए बारे की गर्मी बहुत ज्यादा है, मलाई निकाल देब, सब गड़बड़ाई ये मामला। अरे तो यार कम से कम जौन है कम से कम सबसे महंगी हमरे पास 30 रुपये वाली है। 30 रुपये वाली है? हाँ। उहे देखावा। जा। चोकोबार भैया। देखे में कम जमत या, कोनो दूसर निकाला तो। अरे देखे में ना जमत या, खाए में एक नंबर की मलाई है। अरे यार, जब देखे में ना जमत या, खाए में कैसे हो? तो ऐसा करे, ऐसी सस्ती वाली देखावा तो। बहुत यार लंठ है यार, ऐसे चार दाना निकलवा दे, बस सारा टेम्परेचर एक उतर गए यार। अरे मतलब ऐसी सस्ती वाली देखावा। ला, एका ल्या। ई कितने का है हो? ई? हाँ। बहुत ज्यादा नहीं, 20 रुपये के दे दे। 20 रुपया? हाँ। ऐसी सस्ती वाली तनी देखाओ, ऐसी सस्ती वाली रखबे का? यार, हाँ, एकदम लंठ है, हमको ला लेवइया ना होत भा, परेशान ना करा, समझा कि ना? अरे यार, ले, ऐसी सस्ती देखाओ, अगर ना होत 20 रुपये तो। ला। ई कितने वाली है? ई? हाँ। 10 वाली है। 10 वाली है यार? हाँ यार। हाँ, हाँ, तनी ऐसी सस्ती वाली दिखाई देता हूँ। और सस्ती कितना लेबू? अरे यार, 5 वाली हमारा कहे के मतलब है, दिखावा। हाँ, तो एक बार में बोल दे यार, 5 वाली दिखावा। हाँ, अच्छा बतावा, 5 वाली में कौन है? हमरे पास मलाइये ना बा भाई। हाँ, अरे यार भैया, गुस्सा आ गया का? अरे ना, हम गुस्सा तो ना है, गुस्सा तो कई दिन हम बिजनेस करब यार। नहीं, सही कहा था, और का गुस्सा के चाहबे ना करी। हम कहते जौने चीज के धंधा करे ही, हम अगर कुछ नरम गरम होता है, सब समझे के चाही ना। अरे तो यार, नरम गरम भैया हमरन सथवा करे क्या है तो का? अरे यार, कहा थे ना कि जौन आटे ग्राहक भगवान समान होतन, जान ले हम तो भगवान है। अगर एक आध मलाई चढ़ाई देबे ना, आशीर्वाद देब, ढेर बिचाए तो है। अरे, इस तरह जिन कहा ना, हम सबका चढ़ौते, हमका बीते दिन अब जानता है कि ना? सब बात छोड़ा यार भैया, 5 रुपये सस्ती कौनो मलाई है? एक काम करा, 3 रुपये दे, हमारा पसीना चाट ले। यार, ज्यादा ना बोला भाई, तू यार मारा था मन घिनवा देता, मलाई का खाब फिर हम। हाँ, तो जिन खा ना यार, हम कहाँ कहा तई खा, हैं? कहो भैया, कितनी दूर से आवत है? हम? हाँ। अब यार, तोहका एसी का मतलब है? अरे यार, हमार का मतलब है, जितने मलाई न बेचत होबे, उतने तो पेट्रोल डलाइ देत होबे। ए यार, हम कहा तई तोहका मलाई लेके है कि तोहका यहाँ पेट्रोल कितना लागत है, कितना दूर से आवता है, ऐसे सबसे का मतलब है, आय? नहीं भैया, नाराज ना हो, मलाइये लेब। हाँ। पर यार, हम सोचत है कम से कम 200-300 जौन आटे पेट्रोल तो पीन जात होई। 150 रुपये के पियत भैया। 150 रुपये बहुत सस्ता यार। कहो, 150 रुपये के सस्ता है? अरे यार, वो कहा मतलब, हाँ, जान ला। मलाई में खजाना नाई फरत है भैया, ई तो दिन भर टहरी थे ना, तो जान ला 200-250 बन जात, बस उहे बहुत है। चला ठीक है, उ कहते भैया, अगर मलइया हो निकलते ना, 5 रुपये वाली में कै ठे है? 5 रुपया वाली में भैया एक ही है उजरकी, एक ही है हरियरकी, एक ही है पियरकी। अच्छा, उजरकी, हरियरकी, पियरकी में तीनों खाए में कौन बढ़िया होत, ई बतावा। खाए में तो मान के चला पियरकी बढ़िया होत। और जौन हरियरकी और उ है, उ दोनों? वो दोनों बढ़िया होत। अच्छा, अच्छा, देखावा तीनों तो। यार, फिर कहा था देखावे क्या? अरे, मतलब, देखब यार, एक एक दाँव चेक करब, तब जौन अच्छी लागे लेब। ई काम ना है ना हमरे पास कि तू हुआँ चाट चाट मलाई रख दे, समझे कि ना है? एक बात सुना भाई, हम परसों गए रहे दुकानी पे नमकीन ले, तो दुकान वाला दिहिस जौन आटे इतनी नमकीन, कहिस चेक करा, सबसे बढ़िया खाए चेक करे, अच्छी लाग तबे लेहे, अब वैसे तुहूँ चेक करावा ना। ना, हमरे पास ना है ना। अच्छा ठीक है भैया, एक ठे दे दे 5 वाली। हाँ, ये बोला। पर भैया टाइम लाग गया, अबे पैसा लावे का है, लेके आइए तबे दे, तब तक दे दे, खात रही। अच्छा, ये बतावा, पियरकी दी कि हरियरकी? ऐसे करा, हरियरकी दे। ले। नहीं, नहीं, पियरकी दे यार, पियरकी। हमहू का। आइए पैसा लेके। हाँ। कै रुपये लाए है बे? एक्को नहीं। ए, इधर आ। चल इधर आ। कहाँ भागत आ बे? हम लोग, हट। पैसा ला, पैसा। ये देंगे ना? के दे? ये। जेबी में ना है, चुप मारे पेटी में डाला, बता देता ही। ले, ले ले। मिला ना बे, का करी, हेरे बहुत। तो हाँ, से मलाई खाए ला मुँह ना, ना भैया, निकला यहाँ से। यार भैया, बुरा न माने, तहार मुँह देखात है, उहे करिया करिया मलाई खाए लाए। अरे, गाँव में क्या भाई बोलता है? अरे, क्या बोलता है? कुछ ना भैया, अब देखा जैसे हम दू जने गोर है, अब जे जैसे रहे वैसे तो कहब। एका ना समझा, मलाई बेचत हाँ, इनके पास कुछ नहीं ना। अच्छा, अच्छा, हमरे पास पावर है, समझे कि नहीं? हाँ, जैसे अब यही गाड़ी के पावर है। गाड़ी के पावर? हम कुछ ना करी ना। निकला। भाई बैठा तू जा। हम जाई या ना जाई, ओसी तोसी का मतलब? हैं? कितने के देते हैं भैया? यार, 5 रुपये के भैया। 5 रुपये के? 5 रुपया, 10 रुपया, 15 रुपया, 20 रुपया, 25 रुपया, 30 रुपया, कितने वाली चाही? वो 15 वाली है। 15 वाली? हाँ। नहीं, 5, 10, 15, 20, हाँ, है, है, 15 वाली है। दे दे। साले, मलाई चोरी, हाँ? मलाई चोरी, हैं? बता। भैया, गलती होइ गई। कैसे गलती होइ गई? भैया, जाए दे, जात है। रुका, रुका, तोहका हम बताई थे। जाब्या कैसे? कैसे जाब्या? अरे, मलाई चोरी करता है। यार भैया, एकदम ठंडी ठंडी मलाई, आवा, आवा। देखो भाइयों, ये दोपहर के 1 बज रहे हैं और गरीब आदमी इतनी धूप में, जिसे कहते हैं नवरत्न, नौ दिनों क्या कहते हैं उसको, चल रहा है, लेकिन फिर भी मजदूर अपनी रोजी रोटी के लिए लगे हुए हैं। दोपहर के 1 बज रहे हैं। इन गरीबों के लिए एक लाइक तो बनता ही है, और इसको ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और कमेंट करें। धन्यवाद। और हम आशा लगा रखते हैं कि आप लोग इसे शेयर और लाइक ज़रूर करेंगे। यही उम्मीद है हमें आपसे, इन गरीबों के लिए, इनके छोटे छोटे बच्चों के लिए। भाइयों बहनों, इसे लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।